हे अम्मा हो। का देता हो? अरे का अम्मा, तू तो जब देखा तब ऐसे ही गोर्रात हू। उ कहत रहे ना, हमरे माई के बड़ा तबीयत खराब बा, त कहत रहिन, "का ई बिटिवा तोरे हियाँ कुछ दिने रही क्या, बोलाइ ली?" बोलाइ ले तू ना, जब आवत हइन त। बोलाइ लेत ही तब का भे अम्मा, इतना मन दबाइ के कहत हू, अगर कहत न बोलाई। अरे हमरे हर के मान जाबू का? तब ठीक बा, कन्नी के यहाँ गएन हमरे ओ, बोलाइ ले, ओ नहीं कहि देई जाए गड़िया से झट्ट से लइ लें, जानत हू न अम्मा समाधगंज से गाड़ी नाहीं मिलतइ, जइहीं लियाइ लेहीं, नहीं त हमार अम्मा कबला पैदल पैदल अइहीं उतना दूर से। अइहीं। चला ठीक बा, जाई उनसे कहि देई ते। हाँ, सोचत हइन अबहीं मइयो के बोलाइ लेई, एक बाल्टी दूध देत है भाई, तो सोचत हइन आवइहीं दूध ऊध पिए, काजू बादाम खाई, जौने मोटाइ जाए। नहीं हम पठाउब भला। चलत है बेटवा के बोलाइ के कहि देबे जे हमार मूड़ पिरात दवाई लेके आओ, बहकाइ के पठाइ देब गाड़ी लेके चला जाए, देखा कैसे पठवत हिन। बढ़िया आइन है, इनकर माई आवत है। ए भैया। का है? अदास हियाँ आवत। जब देखत तब चिल्लात रहथिन, नहाऊ धोए में विपत लगाए हैं। का चिल्लात हू? का भय? जे तनी हमार दवाई लेता हो, तो हमार मूड़ बहुत जोर पिराता। मूड़ पिराता त का करी मम्मी, जात रहे नहाए, देखत है भाई नंगाई बाहित, कहाँ दवाई आने चला जाई? अरे नहीं तो पहले जब दवाई लेके आओ तब नहाए धोए, पहले बहुत जल्दी जो। कैसे कैसे तो हम जींस निकाले, एक तो इतना सकेत जींस खरीदे हऊ, पहले जब छोट के रहे ऐसन कपड़ा खरीदत रहू, 4 साल पहनत रहे, और अब अपने मन से ले तो कसे अरे बम्बोड़ा पहन ले, इतना बड़ा चड्ढी पहन ले, गंजी जा। कानून जिन करा, हम जौन कही वही करा करा, जा। चला जाई। नहीं, नहाए के नहीं, अब्बे जा तू। जात ही। जा तू निकल जा। इनका हम पठउबे, वहाँ पठाई देही। गाड़ी लेके गायब होइ जात, कैसे पठाइहीं? अइहीं अपन पैदल पैदल। चलिहिन, माई आवत हन। रोज इनकर माई सजी रहत हिन। कन्नी कैसे महीना भर टिकत हिन बिटिया के हियाँ सभे। लाजो नाहीं लगतइ। अरे, अबहीं इही लुंगी लपेट के टहरत रहेन ओ नंगई, कहाँ तब से अच्छा न होइ गयन? कहाँ गया हो? ए कुल्लुआ के पापा। का भा दीदी? अरे कहाँ गएन कुल्लू के पापा? उ तो गाड़ी लेके गएन। गाड़ी लेके गएन? अबहीं देखे नौछी लपेट के कूदत रहन ये समय। घूमे गएन कहूँ में लागत, अम्मा भेजे होई कहूँ। नाही रे अम्मा का करे भेजी है भाई, अम्मा से हम कहे आज हमार माई आवत है ना, बीमार बाटे, ओकरे जानत है ना, टीबी भव यहीं आए, मुर्गा सुर्गा खूब रोज खाए, घोंगा सोंगा फोर के देबे, ओकर सही होइ जाए। तो और का? खोखत खोखत परेशान, बस सांस फूलत ओकर, त हम कहे माई चली आओ, त अम्मा से कहे है कि उनका बोलाई दे। अच्छा तोर आदमिया कहाँ गए? हमार वाले खेते में हन। देवर त हमार उड़वे रहत हन, हमेशा पकड़ के रखा कर। देख कतौ खेते में जात जात दूसरे के न लइके भाग जाए। हाँ, पकड़ के बांधे रही का तोरी तरह? बप्पा रे बप्पा, हम का बान्हे हई का कुल्लू के पापा के? हम जितना आजादी दे हई ने, बढ़िया उह जा अच्छा घरे में। छोट होई के एस एस बात बोल देथिन, माँ देह जर जात है, खून पिए बा। कुल्लुआ रे, नी बहुरुआ, इहउ कजनी के यहाँ अपने बपवा के परावा चला गए। खाना वाना खाए ना, घरे घरे लुक लुकाए खाली। अम्मा हो, अम्मा से पूछी, अम्मा जानत होइहीं कहाँ गएन। कुल्लुओ गायब बा, ओकर पापा। का भरे, कैसन चिल्लात कहो अम्मा, अबे तोहसे हम देखा कहे ना कि उनका भेज दे, जाए ली आए ले हमरे माई के। माई हमार निकर गई बेचारी का पैदल पैदल आए, गायब होइ गएन अम्मा, कहाँ गएन जानत हू? उ गए होए अपन आर दोस्त से मिले गए होए, मैच देखे। आज मैच आए ना, वहीं क्रिकेट खेलत हन कुल लड़के, वहीं गए होए। अच्छा ठीक, हम जाते ही फोन कर दे माई तब क्यों लिया आए का? 12-1 बजे लउबे न करत तब बढ़िया रहा। इनकर माई आवत हन, रोज सजी रहत हन इनकर माई। देखत हऊ छोटका, कुल्लू के पापा कहाँ गायब होइ गया, देवरो गायब हन है। ओ रहतेन त हम भेज देत कहूँ लिया। हाँ, त नाई है ना, हम देखे इनकरे माई कितना इज्जत करीत है, और ये हमरे माई के लियाई नाई पाए नहीं 2 किलोमीटर से। गा होई कहूँ मैच वैच खेले गा होई। अब का जनी गा हन कि बुढ़िया कतौ खसकाए देहेस जरे के मारी, इहो तो होइ सकत है। देख के जरत रहत ही। इही के मारा तोहे कही थे पाए हो स्कूटी अपने हियाँ सीख ला, सीखे रहबू तोहे बताए दे फुर्र जाबू लेके चली अबू ना। अच्छा, हम स्कूटी चलाउब का साड़ी पहन के? अरे, हमार माई आई गई। आवत हैं। वाह, आवत हैं। देखा, हमार माई बेचारी कैसे खसकत खसकत आई होए बेचारी। उतना दूर से हम थक गई होई। बैठ माई, जो पानी दाना लिया। ठीक बा दी। अरे बिटिया। अरे माई, पा लागी। खुश रह बिटिया, थक गए समाधगंज से बिटिया। उहीं से पैदल ही आवत है। अच्छा, अरे माई, हम भेजवइया रहे तोरे दमादे के, लेकिन का बताई, कतौ चला गएन, मैच वैच देखे का। कहाँ? उनका पता नाहीं रहा न माई, पता होत तो जाते न तोका लियाई आवे। अच्छा, कहाँ चला गएन बिटिया? कतौ चला गएन। अच्छा माई, तई बैठ, हम पानी ओनी लियाई। हाँ बिटिया, रची पनिया लियावा, सांस फुलाई लाग बिटिया। का बहिन, आई गयो? हाँ समधिन, आई गए। ई का गठरिया लेहे हऊ? लुगा लेहे है दू। अरे तो धाई दे, गरुआ तहु लेके अबे तब। हाँ, लुगवा। लुगवा हम कहा लेहे चली, नहाई उहाई बदे। लुगवा के हम भाग जाए का, धाई दो अरिये। हाँ, धाई देत है। और बतावा समधिन। और सब ठीक बा। सुने तोहार तबीयत खराब बा? हाँ समधिन, है ससिया फूलत है और खसिया आवत है। यहाँ आऊ है तो टनटना जाबू का? अरे तोहरे खोखा पादा कर रच के, मुँहे पे थूक देता हूँ, मारत हूँ, छिट्टा आ जाता। अरे समधिन, अब दुख भय चाहे जवन कही दे समधिन। खोखत खोखत हमरे मुँहे पे मारत हूँ, थूक देता अब हमरे दुख भा बाटे, तू सुखे बाटू न। अरे तो का तू चाहत हऊ हमरे होइ जाए क्या? नाही, हम काहे के चाही, हमरे भगवान जवन करई तवन करई, तोहरे जिन करई। का करी समधिन? अरे तो बहिन, लुगा उगा लेके आई हऊ, रहवइया हऊ, विचार बा का? हाँ, रहब एकाक महीना समधिन। दुइये तो लियाई है, दुइये लुगा। अरे तो इतना दिन रहबू तो दुई लुगा पहिनबू खाली? अरे तोहार बा न सरिया, तोहार लुगवा उगवा पहिर ले। अरे चुप रह तू, हमार लुगा पहिरबू? तोहे देबे अपन धोती पहिरबे ना, गन्नवाई देबू। ई गन्ना तो तोहार पहिले पुहिना हम थोरउ पहिरबे, हमार धोती छू जिन। का कहू बहिन? अरे कहत है हमार धोती पहिरबू तू, तू गन्नवाई नावा तू ऐसे तोहार ऊपर के के पहिने? अरे समधिन हऊ तू, हम तोहार न पहिरब, तू हमार न पहिरबू, तब केकर पहिरे? नाही, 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 ई रिश्ता नाही, हम अपन धोती छुए न देई, पहिरे के बहुत दूर बा। छुए न देबू। हाँ। जना मालूम होता गन्हात है हम। गन्हात तो बटबै की हो। गन्हात है। उहीं अपने बिटिया के पहिनू, उहीं अपन पहिरू, हमार जिन छू। धोती फोती के लसकदा हम ना लगाई। हम तू सबे बहिन बहिन है ने। बहिन बहिन गइन तेल लगावे, बीमारी सिमारी ले हऊ, वही में हमरो होइ जाए तब। ए हटा, के तोहरे लगे बैठे, वही तोहर बिटिया बैठे। अरे राम हो, ऐ समधिन त झरझराई के चली गईन, लुगा न देही, धोती न देही। जा समधिन जिन दिहू, बिटियवा बा दे, वो पहिरब, नहीं दुइ ठी लियाई है, अदल बदल के पहिरबै करब। लियावा छोटका। ला दीदी। ले माई, पनिये पीव। दे बिटिया, बिस्कुटवा ना खावे बिटिया, पनिये पिए। अच्छा, सांस फूलत है, जाए दे। सांसिये फूलत है, वहाँ खोखै लागब, त अटक उटक जाए। हाँ माई, नुकसान करे। हाँ। अरे माई, आराम से पी। अरे बिटिया, इहे बेरा करे माई, तोर इतना तबीयत खराब बा और भैया दुनो दिल्ली हैं, तोका नाय पूछत हन? नाही बिटिया। पैसा वैसा भेजत हन कि नाय? एक्कौ नाय पैसा भेजते। बतावा ला, ते काम कर ना, 10-20 बा जमीनिया उनकरे से एक नाम जिन करे, उहे बेच के आपन दवाई दर्पण कर। उहे करबै करब बिटिया। और का? 10 बिस्सा खेत बा, उहे बेच देबै। माई बाप जिंदगी भर लड़कियन के पीछे पागल रही हैं और लड़कियन उहे माई बाप के फूक देही, जर जइहीं। अरे बिटिया, उहे बेच के ना दवैया करब। हाँ, जात जाई, आपन कमात जाई खूब। ले छोटकी। देखे आवत हेन त का खात जात हेन। अरे तू बड़े आगे हऊ, जब आई जइहीं बेटवा पतोह कई के आछो आछो कई दौड़बू, गैस जाबू भरवाई देबू, कुल चीज कई देबू, और पतोहू केतना चढ़ाए रहबू कपारे पे, एक मिली बा बड़की, तोहे पुछबई नाई करत। देखत हऊ संडासे के मोहारे डरवा डाल देहे बा। ससक जाइत हम जाइत जब नैहरे, इही के नाते हम नैहरे जाइत होइत नाई, चाहित त हम आई जाती तोका सम्हारई, लेकिन हम जानत हई न रगड़ करे। हाँ, कहे आई गई, आई गई मोटकी, आई गई, तब आई नाई जाइत। एक मारा नाई बोलाइत बिटिया। हाँ, नाई बोलाइत। अपन कई धई ले। तबे माई तोका यहीं बोलाइ ले, रखो। हाँ। हमार अम्मा कहिन है बोलाइल, कौनो बात नाहीं। थोड़ा जरा थिन जाए दे, अवॉइड करे हमरे नाते। हाँ, बिटिया। हाँ, आई रहिन का मिले तोसे? आई रहिन, बैठी रहिन, लुगा हमार देखिन, कहा दुइये लियाई हउ? हम कहा तोहार पहिर लेबै। हाँ, सही कहू तब। हाँ, तो कहत का हइन, "अरे हमार जिन गन्हवाऊ।" अब बतावा बिटिया, समधिन समधिन है, तू हमार न पहिरबू, हम तोहार न चल माई, हम बाई ने हमार पहिने रच के, रच को जे नहीं रहे तो ओसी क्या? हाँ। हलुक हलुक दू तीन ठे बा हमार लइ लेहे पहिने। हाँ बिटिया, उहे दे। हाँ, तै रहो तोका। अब हाँ, हमरे वो वहीं करने के यहाँ गायब होइ गयन, हाँ। तब तो न दवाई कराई। पापा हमार घरइ हन। बाटे। बुढ़ऊ बान अंदरवा होइहीं, अगा होइहीं, ओहरिया गोरू सोरू देखे, खेत देखे, अब हाँ अइहीं। अच्छा। हाँ, तो उनका भेज देबै, बिक्की बैठाए, तोका लियाई जइहीं, दवाई देवाई देइहीं। बिटिया, जा अब दवइया हमार कराई। लेकिन बुढ़िया संकाए के पटाऊ जिन। हमाई? तब का? अरे, हम तकबै न करब उनकी ओरी बिटिया। हाँ। तू का जानत हो? नाहीं माई, ते सोझे जाए, दवाई लेके चली आए, और बाजारे में कतौ रुके जिन, पता लाग चाउमीन खाए लाग समधी के लेके। नाही, चाउमीन वाउमीन न खा बिटिया। अब गैया लागा करे बिटिया न, गाढ़े दूधवा 1 किलो निकाल के अलमारिया में धई। नाही, जैसे ही हमार पापा लगइहीं गैया न, पेउसई गझान रहे, तुरंतई तोका देब। अच्छा, तब पिए कच्ची दूध, फायदा करे तोका। तब बिटिया, हाँ। आई घोंघा ओंघा फोरवाई लेवा। यही समय माई कहाँ घोंघा मिले? अरे तलवन में मिले। त तलहत बा, लेकिन हेरे के पड़े, के जाए हेरे? लड़किया वड़किया रही बगदाई के। कुल्लुआ हमार नान के बटहरत रहत, हवा वहा माटी खनत वा दुआरे, नहीं तू ही कह देइत। 10-5 रुपया दे देबू बगदाई। ए बेटवा, यहाँ आवा। कह देई, देखी जात है, इते बपवा पे चला ग माई। यहाँ आ बेटउआ। यहाँ आओ बैठ। नानी तोर आइबे गोड़ ओड़ नाई धरत है, घूमत है। कुजाते जन्मा है, गोड़ धर नानी के। सिखावे के पड़े ना दिग्याड़ू तोहई। जैसे बपवा घुरमुसा वैसे तू। एक काम कर, जो धान के खेते डाँड़े डाँड़े ताले किनारे देख घोंघा बा, बीन लियाओ, नानी तोर खाए। ना, गूंग होइ गया है का? बोला डोला कर रच के। इहे कुल्लुआ है नी? ए हमार कुल्लू है नी, एक बेटवा रहा, हम कहे अच्छा नाम धरब त मर मुर जाए, निपुर जाए, कुल्लू पुल्लू धई देहे, कहे चला जी जाए। भले बिटिया जिए जागए, नाम से का होत है? तब ए कुल्लू, जा बेटवा, डाँड़े किनारे देखा, घोंघा बड़ा बड़ा होए, उज्जर उज्जर बच्चा दे होए अंडा के ना, ओका जिन लीहे ना, आपन से जौन ओइसन घोंघा होए, लियावा दे माई खाए, नानी तोहार तब ठिकाए, तबन बिदैया दे जात की, और नानी खूब पैसा लिया बेचारा, हम गठिया रे खुलवा लिए बेटवा। हाँ, चलाकी से रहा करा, तू तो घपोच्चड़ है। जा, बीन लियावा। और देखा धाने खेते में जड़ी के ना डिड़ई उड़ई सौड़ी होइहीं, तो कुल मार लिहा। झूरई बनाई के देबे तनी बड़ी बड़ी होई कि नाई माई, तब तोका आराम होए। हाँ बेटिया। अच्छा तई बैठ, देखी पापा आयन, भेजी उन्हें। जा देख। हाल चाल ले ले। हाँ, जा। हाँ ठीक बा। माई दूर ही बैठे। हाँ, नहीं तो सै शंका ही हमरे होइ जाए। अरे बिटिया, हाँ, इहे हमें रीस लागत है। रोग दोख हवई होई के माई बाप के बिहान के से किराई जइहीं तब हम कहब छी, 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 छी लगे जिन आवा। हाँ बिटिया, हम लम्बई बैठी रहब, हम नगीचे ना उनके सब। मटिए के शरीर है, सब जने फुकाई जइहीं एक दिने। और का? इन्हें ढेर घमंड लागत, हमार बूढ़ा जिंदगी भर जीहीं। तो बिटिया। हाँ। अगवा हम जब पछवा तो ऊ सभे जइहीं। अरे पछवा नाय होइ सकत, तोहरे अगवा ही जाए। अगवा ही चला जाए। हाँ। सुत्ते रही निपटाए तब तू जा। ले जा। चल, लुगवा धई दे। का माई झोला नाय लिया है? झोला नाय रहा, यही में लपेट के लेके चली आई। चल कौनो बात नाय, जाए लगबे तोका हम एके बैग देब। अच्छा, चला बिटिया। अरे वो एक महीना जब ले ठिकाए ना तब ले जाए जी। नहीं बिटिया, जब ले ठिकाब तब ले ना जाबे। बैठ घोंघा हेरई दे तब तोका बनई दे तब खाए। हाँ बिटिया। का समधिन, ठीक रहू हो? हाँ, समधी ठीक बाटी। हाँ, तो कैसे आऊ? तकलीफ तो नाय भा आवे में? अरे, पैदल ही वहाँ समाधगंज से आए हैं समधी। अरे, तो कौनो से कहवा दियो तो हम बिक्किया लेके आए होइत, हम बैठा के लिया के चला आए होइत। का करबई, तोहार मेहररुआ जवन बा, बहुत जरतुही बाटिन। अरे, तो जरतुही यहाँ तो का करिहें कि अब रिश्तेदार के आदमी ऐसे करे, और रिश्तेदार यहाँ तोहका जौन है मनई चाहो तो करबे करे। बेटवा के तो पठौबे नाय किहिन, पैदल ही हम आए। बतावा, बतावे ला रहन तोहका हम बिक्की लेके आई, लिया के चला आई त अपन हम। जाए दे समधी। के कहे सन के लगे सट के बैठे के? अरे समधिन यही रिश्तेदार हईन। देखत है इनके खोखा। अरे मान ला, आज आवत है खोखी, दवाई दरमत होए, ठीक होइ जइहैं। बड़ा मैं गर्रात हा, जना वही काम देही जिंदगी भर। मुँह खोल के बैठा है, ऐसे तो टीबी सीबी होइ जात। अरे, ई तो भगवान के दीन होत है, चाहे जे केहू के होइ सकत है, बीमारी तो है ही आटै, बीमारी केहू के देखे के पड़त है। आइ के बगल में बैठ गया ना, वो ढांसत ही नहीं, आई है नहीं। देखा कहे पाउर। अरे, अब आइन जात बा खांसी, त का करबू भाई? अब खांसी आटे, खांसी आइ जात बा उनका। खांसी समधी आइ जात बा। थोड़ा सरक के बैठे चाहे, तो सट के बैठी है, हमरे मनसेधू क लगे, नौक होइ जाए तब, यही ऐसे कर जाऊ सुहन। अब आवा राती के सोवे हमरे लगे, तो मारब ना, जाबा भकस के हुआँ। अरे समधी, देखा है काऊ काऊ कहिन आवत हैं। रहा समधी निकले के, समझा? जा उठा तू यहाँ से, इनके लगे आवा जिन के बैठे। जा देखा। खोंका जिन। बड़ा मैं गर्रात हा, मुँह ना करे, ऐसे तोप लेता। अरे मुँह ना तोपे से कौनो चीज होइ जाए, जब भगवान के दीन है तो का इतना उ करा तू? रिश्तेदार हईन, समझा करा तनी के। कि रिश्तेदार हैं, रिश्तेदार जेकर होई तेकर। मतलब उनकर बिटिया लिया ही तो हमार रिश्तेदार नाय भएन, तोहार नाय भएन? बुला ले हैं ये कबाहत। उनके बुलावे, तू सेवा करे, तू का बैठे हैं उनके लगे? अरे समधी। देखत यहाँ बेचारा परेशान यहाँ। बिगड़ा समधी, समधिन बहुत ऊ बाटीन। अपन मुँह मुने रहा कर, अच्छा, तू अपन मुँह मुने रहा कर, मुँह मुने रहा, मुँह मुने रही त न जाए। हम मुँह कुछ न मुँहदे रहबै, सुन ला, ई भगवान के देन आटै, भगवान उनका बीमारी देबे, बिहान उनका बीमारी कट जाए। समझत यहाँ कि नाय? तू का चाहता है, शरीर में घमंड ना करे चाही, शरीर में घमंड उमंड ना करे चाही, भगवान के दीन होत सब। बीमारी सीमारी सब भगवान के दीन है। कहो समधी, आज हमरे भा बा, काल के तोहरे होई जाए, ओनहा के होई जाए, तब का करे? ओनहा जिनका हमका कहा, कहा ओनहा कहबो तो भाई, हाँ, झूठ उजरियल होई जाए। तू अपन मर जिनका दे दे, जौन हम लेके भोगी जिंदगी भर। ये तू चाहता है ना हमारे होई जाए, जा उठा यहाँ से। हम चला जाता ही, जा, आवा, बैठ, चला, लगे बैठ, तू बतला भाई, चला जाता ही। आवत हन इनके लगे बैठे। अरे का समधिन, काहे केतना बिगड़त हऊ? समधी हएन, बोलत बतलात हई रचकिया, त तू बिगड़त हऊ ओन्हई। सरकी आवत हइन, सरकी आवत हइन, घुसी आवत हइन। अरे का बोलत हऊ? पतोहिए वैसे बा फूकल। तोहार पतोहिए वैसे बा। अरे समधिन, दुख चाहे जवन करई समधिन, दुख चाहे जवन करई। तो बहन, तू इतना दुखई भवा बा, नाटक करत हो। नाटक। हे, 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 करत हो। अरे बहिन रची, केउ ना नाटक करत है? हमार इहाँ करेजा फाटता, और तू कहत हऊ नाटक फैलाए हो। थोड़ा सा कला करत हो कि नाटक करे हैं। हे माई, चल खो घोंघवा बनाए है, आओ। अच्छा बिटिया, बनाए है। हाँ, आओ, कुल्लुआ गरा बीन के लिए पाँच छह ठे रसेदार बनाए, आओ, चल उठ जाओ। अच्छा बिटिया, मेघा चला। बनाए दे हो तू। मेघा बनाए तो है, खाए लेहु मेघा, मेघा खात हई। घोंघवा खाए बदे आई हैं। चल खाए ले, एक तो बुढ़िया का जानी का बनवाए बा, मछरी फछरी घोंघा घोंघी, मार गन्हवाए बा घर, बहरे चली आए खाना लेके हम। तो नरक मचाए देब हमरे घरे माई के। घरे में खाए ला ना उठे बैठे ला। का समधिन, खाना खात हऊ का? अरे जहाँ रहे तहाँ पहुँच जात हो तू, का कहत पादत? वहाँ से घर छोड़ के यहाँ आए त इहू ना जी छोड़ तू। अरे समधिन, खाए हमहू खाए, खाए ले। हमरे रगरे परी हैं, एक तो घोंघी घोंघा खाए के आए हो, गन्नात आओ, यही में आइ गयो हमरे लगे तब से। बहुत तीत बनाई देहे रहीन है तोहर पतोहियो। समधिन खाए ले, वही तीत लागत हमहू हाँ पोछत है। अरे समधिन खा, खा समधिन। अरे का खाए ले, खाए देबू तब न। जहाँ रहित वहीं आइके टपक परत हूँ। अरे समधिन, न खवात होई दलिया भतवा त घोंघवा रचिया तोहऊ ले ले हो तू। हम घोंघा घोंघी नाहीं खाई, तोहरे के नाहीं मरीज है, का खाबे घोंघी घोंघा? दाल चावल खाइन नाहीं पावत ही, आइहन घोंघी घोंघा खियावे। कन्नी घोंघा नाहीं खा तू समधिन, सधरी बनावा। इतना बुढ़िया कन्नी कितना बोलत, एकदम दिमाग खराब कर देबा। ई हमार पतोहिए ने का जानी कहे के इतना बहाना करे, बेटवा के पठइ दे, हरक दे, तबहू का जानी कहाँ से पहुँच गए रेंगत रेंगत। अरे समधिन। खाऊ में विपत लगाए हऊ, लागत खाए न देबू। अरे खा समधिन खा। ए समधिन, ऊ बना बाटे रसेदार सौड़ी के जूस, उहउ लेबो? ले ले रचिया, लपेट ले, खा ले। जरे में कोयले ना आई हैं, चलत है यनही सब पतोहिए से पूछब, इही बे लियाइ आई का, हमार जियब उपाय कइ दे हैं, न तो का जानी कहाँ से आइन हैं। न खात हैं, न खाए देत हैं, सोझे ओलरत आइन हैं, रहा फैले, जात है घरे अपने। खा, तोहई खाई देबै। हमई देख के घिन्नात हऊ, अब थरिया लेके बैठी हऊ, जहाँ खाबू तहाँ पहुँच जाब। चला, चला आवा, तोहई खियाउब हम। हला लइ आओ, खाई ना वा, नहीं तो अपने माई के खियाई दे। का भा अम्मा? अरे जहाँ रही थे तहाँ जाके खो खो करत हमरे लगे पहुँच जातीन। घोंघा घोंघी खाए के गन्हात रहतीन। हम गए कहे दुई कवर रच के बहरे खाए ले खटिया लेके, उहूँ जाए के पहुँच गईन। अब यो नहीं रच के दूर बैठी ऐसे ऐसे कह के सट सट हमरे मुँहे तुकत हईन जानबूझ के। अरे अम्मा जाए दे, अब का हईन, महतारी हईन, कैसे जाए कही? अब का कहि दे कि तू यहाँ से चली जा? तो तोहई ऐसन जानत रहो तो का बोलाऊ हो के थबी ने? खूब दुस्वाद करे हईन हमार सबे के। माई बिटिया खाए के ही मोटा पारी रहा, हमें सब जिन पूछे। हमार ओकरे चक्कर में हमार बुढ़वा पगलान बा। अगर कुछ होइ जाए ना तब तोहई बताउब जौन बोलाए हउँ। हला ला जाओ खाए ना हो। एक एक मनई हन बिटिया के हियाँ पानी नाहीं पीतेन। अब इनकर माई घोंघा मछरी मेघा आई हन खाई। आग ले आ गई ऐसन महतारी, ऐसन बिटिया। हमरो सबके महतारी रहिन, कबहुँ दुआरे आइन नाहीं पानी पिए। घोंघा बनवाए बनवाए खात हइन हमरे घरे में, नरक मचाए दे हइन। अरे अम्मा, उन्हें तकलीफ रहा तब बोलाए ले है ना। बोलाए ले। इतना दिन वो नीमन रहिन का बिटिया के हियाँ आइन पानी दाना तो उनकर बेटवा पतोह नाहीं हैं, दवाई दर्पण करे बिने उनकर बेटवा पतोह नाहीं घोंघा मछरी खियाई सकतेन। तू बोलावत हऊ, हमरे घरे मछरी केहू खात है? हमार भाइन कुल दिल्ली रहत हन। दिल्ली रहत हन, खेत कियारी घर दुआर ओन्हन लइहीं, और सेवा सत्कार हम सबे चली करी, तू करबो? आ उह बड़ी। अम्मा, तू घरे में खाई लेवा करा अंदर, छोटकी के सहेज देत ही, छोटकी के बोला के कहि दे, अंदर अंदर खाई लेवा करा, उनकरे मुँहे जिन लागा करा तू। और छोटकी के हमरे उनके लगे जाए जिन दू, बताए देत ही, तोहर मतारी हन, उही सेवा करो, चाहे कुछ भी खियावा, आग भौर। छोटकी के हमरे सटाए रहत, उहू को कुछ होइ जाए तब? जात ही ओका बिगड़ब ना, आजू सोखा काढ़ाऊ जिन एक्को काम उनके लगे, बताए देत ही। मइयो हमार ना इनाक सुतारे खाए कोलरी चली जाए, समधिन के लगे पक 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 करे। मइयो हमार कम नाई ने, हमेशा रगड़ फाने रहत। हम जानत हईन अपने माई के, बिना बात का बात लड़ाई करत है। वैसे वही दिना बरइन से बिना मतलब का लड़ी लेहेस, कहत तू हंसत रहू झूठई। कौनो बात न मिले ना, त कौनो भी पुरानी बात उठाए के हमार माई लड़ाई ले आगे। झगड़ा झुगड़ा करे रहिन तबे बोलाए लेम के वहीं रही लड़ी ही। तहाँ इहू जीव बीवाए हईन। अम्मा, पानी देई का? नहीं बिटिया, पानी से न ठिकाए। अपने जेठनियों से कह दे तू, हमरे जौन हमार बिटियवा है, हाँ। उन्हें से कह दे तू डॉक्टर फाक्टर बुला के दवाई देवाई देतीन, आराम होइ जातइ। ठीक बा। करे हे, के कहस तोका इनकर मूड़ दबावे के, इनके लगे आवे के? बहुत ज्यादा सेवा बढ़ाए हऊ का? वही कह दो नहीं सेवा करें जे बोलाए हैं, चल उठ यहाँ से, इनके लगे आए जिन आजू से। अरे बाह रे समधिन, समधिन त जना देख के हमार खुरमुस होइ जात हईन। अरे दुख न भय होत त का करे आई समधिन तोहरे हियाँ। चल बैठ यार, तोका के कहे से उनकर मूड़ गान दबावे के रे? त का भा, अम्मा है? इतना प्यार से मैं ना दबाऊ, तू आई हैं, बोलाए हैं, वो अपन सेवा करी, उनके लगे आज जाऊ जिन, बताए देत ही। खोखत पादत हईन, वही तोहरो टीबी सीबी होइ जात, का करबू? एक तो खुदई बिमरही जैसे बाटू पातर के, तू बुढ़वा के नहीं हमरे पगलान हऊ। जे मैं पानी लियाओ फ्रिज में से। चिमेरखी ऐसा ही ने, और रंग ना मिलत। इन्हन के दांते परेशान होइ गए हैं हम एकदम। ला पानी। का बताई? ठंडा बाई? तो और का ना? ले धर। जे घर में रहे, घर में से निकरे जिन कि घोंघी घोंघा बनवे लागी तहूँ। हे पापा, का करत है? कुछ ना, बैठा ही, का करत ही का? अच्छा, मोबाइल चलात है का? अब भाई बैठे बैठे का करते, कोनो काम ना रहन। आज बुढ़िया ना देखात यहाँ कहाँ, आज सबेरे से ना हाँ पापा, सही कहता, आज मम्मी आई ना, वैसे समधिन समधिन कई जीव खाए रहत रहिन। हे पापा हो, चला मम्मी ना देखात हइन, बढ़िया बात बा, कतौ गाँव के जन गई होई, यही बात पे जाता कहन हमरे माई के दवाइये देवाई दे। जा माई के अपने तैयार करा, अब जाई बिक्किया से लेत आई दवाई। का तैयार करे, बुझना दुलहिन बलहिन है, जैसे बाइन वैसे बिक्किया बैठा के लिया जा, 2 मिनट में दवाई दिवा के चला आवा। अरे अब समधिन यहीं तो तनिक कपड़ा लत्ता पहिन लें, कायदे से पहिन लें तनिक। और जैसे बियाहे के दइया तू पापा आए रहे, समधिनी के लिया के चला ग रहा रेस्टोरेंट से, जिन किहे। नहीं, मैं और बहुत पहचान भैया, सब जानत हम ऐसे के ले जाबा चाउमीन जौने रेस्टोरेंट में खियउबा, फोन घरे आ जात है कि बूढ़ा आई हैं, बुढ़ौल आई हैं। अरे हम लिया जाबे, मतलब जौन है एहर ओहर, मतलब ओस ना जब रहे। हाँ, कतौ ना गुरही जलेबी समधिनी खियावे लागे। तनी हाँ, उनका तनी कपड़ा लत्ता पहिनाई दे, तनी काजर उजर लगाई दे रच के, जौन का? काजर उजर रच के लगाई दे। तो हऊ पापा गजब कहत है। अरे गजब का कहत है, अब जाब चार मनई हुआँ देखई, पूछिए के हिंद कदे समधिन आई। अच्छा, ई बताओ, हमार पापा निपुर गए हन, हैं? हाँ। और मइये जियत आटे काजर लगाए त सब का कहे कि आदमी निपुर गए, नहीं फैशन में चूर रहीन। देखता नहीं हमार माई कैसे रहा त पहिले केतना रौनक रहा। अब दुनिया लगाए के तोहई बिना काजर लगावई। अरे भगवान, हम कहत है का हमरन बदे, अरे लगा रहे हैं। अब आई है अम्मा के जाए दाग दे बगैर तो होइ जाए झगड़ा। नाही, सब बात जिन कहो बुढ़िया, अपने अम्मा जिन बोलू कुछ। हाँ। हाँ। जात ही तनी अम्मा के बुलाए के देखी कही, हाँ, कहाँ हइन, गायब बहिन देखात नाही हइन। हाँ, पैसा बा कि देई? नाही, पैसा वैसा बा, आप मान ला कि एक आध हजार और दे दे, बाकी बा 2000 धरे ही। दवाइये भरे के बा, उ जलेबिये भरे के दे देई कि नाही पापा? जलेबिया के, तनी के मान ला कि चाट ओट के जने कुछ खाए होए। वाह बा, पापा तो हूँ गजब बाट। अब मम्मी इतनी नीमन अही, नाई घुमावता लइ जाए के। बहुत मोट यहाँ बिक्किया हमार ना चल पावत लइके उनका। तो हमार माई का पतील बा। पाथर के हाँ निकल लागत हिन तनी के, अपन जोड़ जोड़ लइके बिक्की चला हे कुल देखा, बार पाकी के जवानी नाई ढली तहार। अब खेजाब ओजाब लगाई त हमहू जवान बनी, अब का करी खेजाब लगा के टहरी। चला अच्छा रुका, हम आवत ही, लिया जब माई दवाई देवाई। हाँ, जा, जा, माई के अपने देखी मम्मी कहाँ हइन। हाँ, लिया आवा। लागत बुढ़िए बिढ़ाई देहेस आइ के, जितने डेरात रहे उतने होइ गे। लागत हमरे न होए का, बुढ़ऊ के न छुए, हमरे पतोहिए के न छुए, हम त चली जाब त चले। ए नदी के गाड़ू का जनी कहाँ हुई, सब दिन के बेहबल बहान। इनाय के हाथ हम दवाई दर्पण दवाई देई। अरे समधिन, का भा समधिन? फेर ये तू? कैसन खोखत ओखत हऊ तो हऊ समधिन? होई गेबा तोहरे मनई के ना, बिढ़ाई देती हूँ हमरे। का आई हूँ। का बिढ़ाई दिहा समधिन? इतना बचावत बचावत उड़ाई देहू। उड़ाई देहू, आ ऊ कह देहू, बोला है ना आवत बाटे। हट जा तू, जहाँ रही से तहाँ पहुँच जा तू। जहाँ ये रही तू तहाँ। न खाई दे, न सोवई दे, न ठीक से रहाई दे। होई के तोहरे सब मनेगा ना। अब हम बुलाई थे दुल्हनिया तब बताई थे। का भा तोहरे आवे ला का खोखिया? अरे आए ना, जब मुँह में सट सट देत हो छिट्टा त आए ना। अरे समधिन, दाई के परैया माई के धरा रहत है। हमें देख देख तू खुरमुस होत रहू, त का होए तोहरा होए? इतना बीमारी में तबो का जानी कितना बोलत हिन, हमार त हालत खराब बा कई दिन में। इन्हें कि जाई दवाई दर्पण लेके आई। हे अम्मा, पानी चाहे का? पानी ना चाहे, जा कह दे मैं चले डॉक्टर बोलावे, दवाई देवावे, मैं चेक करवावे। या एक बिढ़ाई दे हैं, हमरो लागत है गला पकड़ ले है एकदम हमारा। ठीक बा। गला पकड़ ले है समधिन तोहार, अपना बदे दवाई करत हऊ। का भा अम्मा, तोहे कौनो दिक्कत होई का? का भवा, तोहरे सबके मन होई गया, का भा? जवन न होई चाहे वही होई गे। कैसे? अरे तोहरे माई के आई आई मुँहे में थूकत रहीन, हमरे छिट्टा चला गा, हमरो लागत टीबी होई गे। आई हैं बिढ़ाई दीन। का माई, तै दूर रहा कर ना। अरे बिटिया, दूर ही तो रही थे, तब मार नटाई एकदम जरा हमार सीना पिरात है। जब बुढ़ऊ कह दे डॉक्टर बोलावे हमरे। रुका, हम डॉक्टर फोन लगाई देता ही। हाँ बिटिया, बोलाई दे समधिन के दवाई। एक तो इनका सहूर निक ना लगता है। का माई, ढकेलत रहत है ताई? अरे बिटिया, बगलिया बैठत है हरिया। तहु माई बड़ी मनई रगड़ करत है, ये के रच के कम करत। हमरे घरे आए के हमही के आई हैं जुड़वावई। जुड़वाउब ना समधिन। ए माई, कायदे से बैठ। बैठत। सही में बहुत रिस लगवावत है, ये तो ठीक से बैठते ना, हम झोंक झाँक देबे, के बता देता है। समधिन न गिर परब। चुप रह जा तू, डॉक्टर फोन लगावत है, वहाँ कहीं ऐसे लड़कियाँ लाग गई। अच्छा, जा। हेलो। लगाई दे, लगाई दे। हाँ डॉक्टर साहब, जा तू हटा यहाँ से हमरे लगे से। हमहू के दवाइया दे। अरे चुप रह जाबू। आई चलाऊ तो हमरे ये देख लेता, हमरे अम्मा कौनो लाग तकलीफ का। खोखी आवता, अम्मा का सर्दी भवा? नहीं, हमार गला पकड़ ले, हमार सीना दुखाता। गला पकड़ लेहे बा, सीना पिराता। किड़िया मारे वाली दवाइया डॉक्टर लेहे आया। हाँ, ठीक बा, उतनी हमरे माई के भरा, त आई है नहीं बाटिन, त हमें लागत कुछ असर ये मम्मी के हम चलागा का? ठीक बा डॉक्टर, जल्दी किहे। हे माई। इनका हटावा हमरे लगे से। सही है, चल। हाँ बिटिया, जा। आधा से ज्यादा तोका देख के बीमार होती। जवन कहत हऊ। इनका देखे अरे बिटिया, का बेराम बाटिन, खोखी सोखी आवता, देखत हऊ झुमका बाला कैसन पहिरे है। देखत हऊ, चुकत रही, चुकत रही। से भाई हरदम करे रही। चोकत नाहीं रहे। दुल्हनिया हमरे घरे आए हैं, हमरे ही जीव भी वाले हैं। ये कायदे से रही। देखत है पकड़ पकड़ के कि बोलबे नाहीं देतीन। सुना, एकदम बक, हम ना रहब बक, लगे। बक, बक, बक करता। देखो, ये सौर बात है, बैठा समधिन, बैठा समधिन, समधिन उछड़ के भागी। मन का मार दे भाई, भागबे के। हमहू मार देब समधिन। माई, तोरे गलती बा यार, अगर करे रहत का धोतिया हमरे अम्मा खींचत है। जाए दे तू बिटिया, समधिन है हमार। समधिन है, नेक तो समधिन खिया रोटी उतोरत हूँ। ऊपर से ओनही के ऐसे करबू तो भगाई देही। ये बिटिया। आज तोहे कायदे से रहे चाहे जौने चार दिने और रहा। सुना बिटिया, तोहई कहबू कि रोटी तोरत है, तो का करी? समधिनियो कहे ना। हमार खुदे जीव बियान बा, त अम्मा केतना उबियान होए, उबियवाए लेत हू। तू सुतारे से रहा, दुइ चार महीना रहा, लेकिन उबियवाए हऊ। सुना। अबही तोहरे खोखी ना आवता। अरे सुना अम्मा बगल बैठी को, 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 को करी। सुना बिटिया। हाँ, सुनावा। उ पल्लुआ जवन खींच लिहा है ना, हंसी मजाक करत रहे, हमार समधिन है इन्ने। ये उम्र में कवन जरूरी बाटे हंसी मजाक करे के? अरे भाई, हमार उम्र समय ना आए बिटिया। हाँ, चाहे जब राम नाम सत्य हो जाई, और तब अब बौराना हुआ बुढ़ाई दैया। ठेठरा कुल खाए लग गया हन कीड़ी। के कर हमार? हाँ। अच्छा होई गया। वैसे ही वो होता। तब का खो, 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 खो करे है? अरे समधिनियों के सुनाई थे, दिखाई थे। अरे माई, कतौ तई नाटक त नाई करत है। हाँ, बिटिया नाटक ही करी। वाह, वाह, जवन नखलची बुढ़िया बा, नौटंकी करे हइन है। अरे बिटिया, चुप रह। हंस लेही त करी। चुप रह। हाँ, हंस ले, हंस ले। अरे। तब का झूठे दवाई करवाओ, तो हम बुढ़ऊ तैयार कर दे है। अब हाँ तोहार बूढ़ा सुनही ने, तो दवाइयों के न जाए देही हमें लागत ना। तै रोज बुढ़ऊ संगे दवाई लेने आ जाते, टमाटर चाट खाए जाते। हाँ, तब बुढ़ऊ कहत हन, 1000 रुपया अलग से दे दिहू। हाँ, समधी है ना। चुप, समधी है। समधी है ना हमार। कटाई बुढ़ाई दइया, अब यहाँ आई रह गई हो। अब तोहार पापा नाई हैं। अब हाँ, के रोडे पे देखे बिक्की पूरत की जाबू हीरोइन भई हो दोनों जने, वो सलमान खान तू ऐश्वर्या के माई भई हो। और केहू दाग देख, हाँ, उड़त रहिन तब। अब तोहार बाबू नाई है। और यहीं ऐसे जाबू, सड़के पहुँचबू, पिन मार लेत हूँ। पिन, हाँ, पिनिया तो मार ले। हे यार, हे आई। लाजो नाई लागत आटा ये। अरे, वो पावे तबे लग भाग जाए केहू के। आ देखा, ओ सुनत हइन, कायदे से रहू माई तइन। तुहई तो हल्ला मचाए है। तोरे टीवी ही नाई भा, नाटक करे है। नाटक। तो बुढ़िया कैसे होई, हमरे नाई समझ में आवता। अब बुढ़िया के डॉक्टर बोलाए दे, रची चेक कतौ तोरे नाटक करे के चक्कर में ओके सही में त नाई होई गया। हाँ, रची चेक करवाए दे ना। अच्छा रुका, डॉक्टर आइ गए, तहीं बैठी रहो। आए जिन, नहीं तब जवन निगेटिव आवे के रहे, वो पॉजिटिव आ जाए। अच्छा, जा। हाँ, यहीं बैठी रहे, आए जिन। जा। तू भी आए है। चले, ये समधी, चले। का करती है? तैयार हुआ जल्दी से, चला आवा चली, लिया के चला चली, दवाइयो लिया के चला आई। आ बुढ़िया कहूँ खेते ओते में गई हैं, आ पतोहियो गई है, खाना वाना के लपटियानी है, तनिक जल्दी मेकअप वेकअप कइला, चला लिया के चली तोहका, टहराई घुमाई लियाई, तनिक चाट ओट खियाई दे, फुलके उलके खियाई दे, आ जल्दी हुआं से लौटऊ के है। आवा डॉक्टर साहब, आवा। बैठे। अरे डॉक्टर, हमरे नाय कुछ भवा बा, हमरे अम्मा के भवा बा। लियाइए उनका अम्मा के। हाँ, बोलावत है। ये छोटकी, अम्मा के लियाई क्या? डॉक्टर, तनी अच्छे से देखा, अम्मा के हमरे का भवा बा, चेक करके देखा। शीत बुखार भवा बा उनका। शीत बुखार भवा? हाँ, पानी उनी पिए रहे क्या फ्रिज के? का अम्मा, बतावा? नाही, हम पानी उनी नाहीं पिए रहे। हाँ दीदी, फ्रिज के पानी पिए रहे। कहिया? हमसे बैंक मांगी न, कहन फ्रिज के पानी दे। का अम्मा, फ्रिज के पानी पिए हऊ, तब का उतलान हऊ, टीबी धरे, टीबी धरे बा, तोर माई टीबी फैलाए देहेस। हे डॉक्टर, अच्छे से बताया। नहीं, ठंडा बा, शीत उत बा, बा। हथवा में लिखे अब का? हाँ, हाँ, लिखे बा। अच्छा डॉक्टर हन, देख के बताई देते हैं कुल चीज। चला ठीक बा डॉक्टर, तब तू जा। ई डॉक्टर न जानत होई, हमरे टीबी बा कि नहीं बा, चेक कर लेहन होई हाथ से, सर्दी बुखार बा, बा। अरे अम्मा, तोहे शीत गरम करे बा, टीबी कहाँ से धइले? पगलान हऊ, इतना दिन हमरे अम्मा के झूठे बिगड़ू। हम तो सोचत रही बहाना चली जाए, तो जीव तो बिगवाए रहत हिन, कह दे तू न जाई अब। जीव बिवाए रहथिन। का होइ जाए तब? अगर सहिए होइ गए होत तब? सही होइ गए होत तब। जानत हू अम्मा, ऐसे सोचत हन दीदी आए रहा अम्मा बनाई खाई ले। हाँ, काहे ना आई? मूड़े बैठ खमहिन के बोला, बूढ़ा तो 4 साल में निपुर जइहीं, जेठनिये रहे तोहइ सम्हारे बिना जानू, हमरे ओरी से रहा करा, नहीं तो भगबू, इतना निपुर जइहीं, और मर जइहीं ना, बुनियो तोहरे हिस्सा में ना आए, जान लिहू देबे न करब, बाल्टी भर भर लई जब गौखम धई देब, बड़किया हो। दीदी, बुढ़िया मरिया त बढ़िया है। हाँ, ऐसे ही बोला करा तब नीक रहे। अम्मा हो, बुखार बा बा? अम्मा, तोहे कुछ नाहीं भा बुआ, जौन ठंडा पनिया पिए रहे उही से। चला, चला घरे में तू आराम करा, जा, जा रेस्ट करा, ठीक हो जाबू। जो रे, काढ़ा बनाई के दे, थोड़ मुसवा के दवाई डालब जिन भुलाए, जो, जो। जहर मिलाई दे। हाँ, हाँ, जहरी के नाई दे, जो। खूब काढ़ा बनाई के दे, एक एक चुटकी रोज ना आऊ। ओइसे गाँव छिनारी केहू मरत नाइन, तेरही से रही, ओइसे होत रहा, पूड़ी सूड़ी खाए के मिलत रहा। एहर बिचन कहाँ मिलता? केहू निपुर, आजकल बुढ़वन खूब जियत हन, जवन के मरि जात हन, बुढ़वन नाई मरत हन कि चला जाए। लेकिन ई बात बाप जाड़ा आवता, अब टपाटप सब जइहीं और पूड़ी मिले, आलू गोभी के सब्जी मिले, मजा आए।